ओहो मलकिन, ई बतावा, तू जिंदगी भर बम्बई में रहिउ, तोहार जनम करम वही भा, और इतना दिन से बम्बई में रहती रहिउ, पार्सल मंगाए मंगाए खाती रहिउ, और जिद बांधे यहाँ गाँव आवे का, हमरे गाँव तो आई गइउ, लेकिन शहरे का रहवैया तू कैसे हियाँ रहबू? अरे वकै कुल का तू टेंशन ना लिया, हम रह लियब। अरे उ शहर की नाई गैस पे खाना नाई बनावे के बा कि दुई मनई बनाए खाई लिया, चला छुट्टी होई जाए। यहाँ चूल्हा पे खाना बनावे के पड़त है, चूल्हा पे खाना बनावे के पड़े, बनाई लियबू? अरे हम जानी थी चूल्हा पे खाना बनावे, काहे तू टेंशन लिया? तनिका तू टेंशन लिया ना, हम सब कइ लियब। हमें तो नाई लागत बा कइ लियबू। और हमरे भाइयो भौजी का, हमरे माई सबके खाना बनाए के तुहे दिए के पड़े, उनका कपड़ा लत्ता छांटे के पड़े, घर दुआर साफ करे के पड़े, सबके सेवा करे के पड़े, कइ लियबू सब? हाँ, हाँ, हम सबके ताई खाना बनाई लियब, ओकरे ताई तू परेशान ना हुआ। ई बतावा, बम्बई रहत रहा साथे लइके, तुका इतना बनाए बनाए खवाए खवाए एकदम मोटवाए देहे है, तो का उनके सबका ना बनाए के खवाए पाउब? चला ठीक बा, इतना बहकत हउ तो पता ही चली कितना करत हउ, कितना ना है। हाँ, हाँ, तू डरा ना, हम ना करब तो कहा। अच्छा सुना, एक बात और बा, ई बतावा, तू जींस पैंट पहिर के चलत यहाँ, यहाँ गाँव में साड़ी पहिरे के पड़ी, दू नौटियन पहिर पउबू? हम कहत है तू चलत है घरा कि हियाँ बकवास करत है? देखा मलकिन, ई बकवास वाली ना, बहुत जरूरी बात ही बाटे, जानियो। अब घर नकचाए गवा बा, एक मारे हम पूछत हई। हाँ, हम साड़ी वाड़ी सब पहिर लियब, दिक्कत ही ना लिया तू। का पहिर लियबू, हमका त नाई लागत बाटे, खाली बहकत यहाँ। ना पता लागे तोहरी जाति हमरे मूड़े के बार उखाड़ा जाए। ए दादा, का करी भैया, गए रहन बम्बई कमाए, आ ये नहीं हमरे फैक्ट्री में काम करती रहीन। बस वही भैया पटरी आई गई, अपन जाए के लव मैरिज कइ लिहन दूनो जनी। अबहीं अपने घरे बताए ना है, चलत हई आज मेहरारू लइके, देखा जाए जवन हुए तवन। तो भैया बहिनी कौनो दिक्कत हुए तो बचावत जाए तोहरे सब। काहे से भैया माई हमार बहुत बोलाका बा, एकदम बोले के शुरू कर दिया तो जल्दी से चुपाती ना है। यह जान लिया हमरे माई के बोले घरे भर के जितना मनई है सबके खटिया खड़ी होई जात है। एक मारे भैया बहुत डरात है, डरात डरात लइके जात है मेहरारू अपन घरे, देखा जाए का हुअत है। अरे चला, कुछ न होए, चला। अरे चलत तो हइये है, लेकिन हमरे बड़ी डर लागत बा कि कहूँ पता लागे सहरउआ मेहरारू और कुछ कई न पावा घरे कौनो काम, तो और हम लतियावा जाब। तू बार बार एका कुल काहे कहत हा हरदम हरदम, जींस अपन पहिरा करी, और ई ना कइ पाउब, वो ना कइ पाउब, खाना ना बनाइ पाउब। आ जब ना करब ना तब कहा, अबहीं चला चुपाई मार के। चला ठीक बा, इतना बहकत यहाँ देखब। जय बजरंग बली, जय महादेव, जय बलम बाबा, जय कोना नमः दमकाली माई, जय महतारी दया करू माई। मैं जाती लव मैरिज कइके मेहरारू कौनो दंगा फसाद ना होए पावे माई, हमार मान जा दादा, हमार मान जा, जय काली माई हो। हे काली माई, अगर खुशी मना के हमार माई हमरे सबका स्वीकार कइ ली, तब अगले ना सोमवार का लाउब तोहरे चौरप कराही चढ़वाउब अपनी मेहरारू से। हाँ, और 1 किलो लड्डू चढ़ाउब। अरे चलते हाली हाली, कहीं का बड़बड़ात है। ई बतावा भाई, कितनी दूरी बा घरा? कितनी दूरी नहीं ना, बस आए गयो। वाह, वह घरा देखात बा सबसे अगवे त बा आपन। आप बताई, हमका त लागत बा तू रह ना पउबू हियाँ गाँव में। एक काम करा, चला वापस चली बम्बई। एक तो हमरे बड़ी डर लागत बा माई से, और दूसरे तुमसे डर लागत बा कि अगर तू कुछ कइ ना पउबू काम वाम ना तो और होइ जाए गड़बड़। और जौन पिज्जा बर्गर चाउमीन चुप्पे चुप्पे खाती रही संझा सवेरे, हियाँ कुछ ना मिले। रह लेबू बिना चाट चाउमीन बर्गर खाए? हाँ, हाँ, महाराज, हम रह लेब, काहे परेशान किहे है? चला चुप्पे में अपने मम्मी पापा से और अपने भैया भाभी सबसे मिलावा हमका, चला घरे। चला, एक बहादुरी किहे हउ, जौन अवधी भाषा सीख लिहू, नहीं खड़ी हिंदी बोलबू तो और चार गारी पाई थी हम तोहरी जाति। आ सुना, ई जौन बार बार हेप्पी कटाए हउ ना, जुल्फी निकाले हउ, ई सब हियाँ ना चले। बढ़िया चोटी बांध के रहियो, मोड़े ओढ़ी के। अरे भगवान, हम कहत है सब हम कइ लियब, आ तू कहबत बार बार छड़ा टकली होइ जा बस। अब चला चुपचाप। चला ठीक बा, फिर एतना कहत हा तो चला। का बताई बहिनी, बेटवा हमरे, का कही बहिनी, 2 साल होइगा हमार बेटवा बम्बई गा, और 2 साल से अबही घरे ना आए बा। खाली फोन कई के हाल चाल लई ले, कहन भैया होली नकचात बा, चला आवा तिनची देखाए सुनाए जा, जिंदगी कमाइन का बाटे। माई, ए माई। अरे मोरी मैया, ई तो जैसे हमरे बेटउआ का वजिया हुए। अरे मोरी माई, ई तो फुरै हमारे बेटउआ हुए। आई कवन बिटिहिनी लइके आए बा अपने सथवा। प्रणाम माई। खुश रहा बेटवा, जिया नीके रहा। बहुत मोहा देहन भैया, भले चला आया। अच्छा ई बताओ भैया, ई कवन बिटिहिनी सथवा लइके आए है? अरे माई, बिटिहिनी ना हुए, तुअर पतोहिया हुए, पतोहिया। अरे माई रे माई, ई का कइली है देवर जी? बिना अम्मा से पूछे जांचे तू बियाह कइली है? खाली वही के टुकुर टुकुर लखत का बा, माई गोड़वा धइ लिया। अम्मा जी प्रणाम। रहे दे तो हमार गोड़ धरेगा। भाग, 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 यहाँ से भाग। अरे अम्मा, तुअर पतोह हुआ, यस काहे कहत है? जैसे ते अपने मन के बियाह करे है, वैसे ते एका लइके जा और हमरे घर से एकदम निकल जा तुरंत। काहे गुस्सात है माई? अच्छा ई बताओ, जब हम सदिया करत रहन तो तहिका बलाए रहन कि नाहीं बलाए रहन? तो काहे नाहीं तय आए है? ना पुनः आए हो, ना भैया भौजी का आवे दी हो। अब तो काहे इतनी नफरत करत है हमरे सबसे? उछिन्नी गाड़े ते हमसे एकदम बोलू ना, एकदम तही से हमें नफरत बा। तही से जब कहि देहे रहन है कि हम शहरी पतोहू से बियाह ना करब, तो काहे तै ऐसे बियाह कैले है? तै अपनी मर्जी से बियाह बियाह किहे रहे तो वहीं लइके रहा होती बम्बई में, का करे हियाँ लइके आवे लागे है? ए अम्मा, एकदम हमार बतिया सुन लिया। अम्मा, अम्मा हमका कहियो ना, जा, जा तोहर माई जहाँ वहीं वहीं क अम्मा कहियो। अरे अम्मा, ऐसा ना कहा, हम शहर के होई थी, हमार कौन गलती बा? अच्छा ई बतावा, का हमरे गोड़ा नाई ना कि हमरे हाथ नाई ना? काहे तू इतना नफरत करती है हमसे? ए अम्मा, अगर अबे हम दूसरी जात बिरादरी में करे होइत तो ओकरी ताई भड़क जातिउ, लेकिन ऐसन कौनो बात नाई ना अम्मा, ई शहर के भले हुए, लेकिन अपने जात बिरादरी के हुए। हमें पसंद नाई ना, ई त नाई ना, बस, और हम कुछ नाई जानी। हम तोहरे दोनों जने के अपने घर में ना रहै दियब त ना रहै दियब। जा, जैसे अपने मन के बियाह करे हा, अपने मन के लइके आए हा, त जहाँ मन कहे वहीं लइ जाए के रहा। अरे माई, ऐसे जिन कहो। ई बतावा अम्मा, हम शहर के लड़की होई त हमा कवन दिक्कत है? पढ़े लिखे है, काम धंधा करे जानी थी, कवन तुहे परेशानी बाय? हम कह दिया एक दाई ना कि हमका अम्मा ना कहू त फिर अम्मा हमका कहती बाटे। बुआरी ना, चली जाए हियाँ से। ओहो देवर जी, हमहू के देख के तोहरे समझ में ना आवा है कि कैसे हमार भौजी घर में लुगा कपड़ा पहिरा थी। अरे भौजी, टेंशन ना लिया, इहे जींस ये तो पहिरे बा, अब साड़ियो पहिर ले। जा उछिन्नी गाड़ू मारे नाक कटाई ली है। ई बतावा, अब हम जींस पहिर ली तब का हुए? कहो नास पिटौनू, ई शहरी मेहरी लइके आवत है गाँव भर में नचावत, हमार नाक कटावे लाग है। मारे हमार इज्जत पानी कुल लइ ली है दोनों जने। जींस पैंट पहिराए के गाँव भर में नचावत लावत है दहिजरू क पूत। हैं? अब्बे गाँव भर के मनई देखे होइहैं त काव कहे होइहैं दादा, हमार त कुल इज्जतिये पानी में मिली गए। अरे कुछ नाई रे माई, काहे त इतना टेंशन लिहे? ई कुल तब आम बात ही होई गए, गउँवा में तो सब जींस पैंट पहिरे लागिन। चुप्पे रहा उछिन्नी गाड़ू, नहीं अब्बे तोहार भद्दरा उतारब। सबके पता है, घूघूट काढ़ के मुंह ढाक के आवत ही, ये चली आवत ही नजर लड़ावत हैं गाँव भर में। ई कौन पता हुए ये? कल्ले में अपन मेहरी रह ले और हियाँ से निकर जा। हमरे घर में जगह ना तोहरे दोनों जने के, अपने घर में हम कत्तई न रह दिया। अरे राही अम्मा, ऐसा ना कहा, आशीर्वादवा तो अपन दे दिया। चलिन जाए, जौन हुआँ से आए हो जुल्फी कटाए के, आशीर्वाद लिया आए हैं। तहिका हम भर नजर देखी ना, आशीर्वाद दिए तो बात ही छोड़ दे। ई दहिजरा पूत कैसे ही अपने मन का बियाह किहिस? अरे माई, काहे नाई तहिका पसंद बाटे? अब चल छोड़ हटा, तहिका नाई पसंद बा त नाई पसंद बा, लेकिन हमका पसंद बा, हम राखब बस। हाँ, त जा लइके अपनी मेहरी का, जहाँ से आए है वहीं लइके जा, और वहीं रखा, हमरे घरे नजर न आया। बहिनी, केतना दिन से हम सपना सजाए रहन कि अपने छोटके बेटवा के बियाह खूब धूमधाम से करब, हैं, कौनो बढ़िया तगड़ पार्टी देख के, बरिच्छा हुए, सगाई हुए, धूमधाम से बारात जाए, आ बढ़िया तगड़ा माल मिले, कम से कम ना तो 3 लाख तिलक मिले, एक आध लाख बरिच्छा मिले, बुलेट गाड़ी जरूरे मिले। आ बाकी दुनिया भर का सर सामान बहिनी जानती नहीं है आजकल केतना मिलत है। बिना पंखा के तीन गर्मी बिताए दिहन। सोचे रहन अब कैसे कैसे बिताई, अब की बियाहवा करब त पंखा कूलर कुल मिलबे करे, लेकिन ई उछिन्नी गाड़ा मारी कुल माटी मिलाए दिहिस। न दान न दहेज, ले आए सुटुक्का हौका उठाए के। का रे मटकी, ई का हुअत बा रे? ई सब के हुए? का तोहरे दिनौधी धैले है बा? देखात नाई ना तुहे के हुए? कि छोटकी के देख के तोहर अखिए चन्हराए गए? मोटका, तू फालतू ना बोला करा। ई सब का माजरा बा? अरे देखत ना यहाँ तोहार छोट भाई जवन है, लव मैरिज कई के आवत है मेहरारू लइके। अरे बप्पा रे बप्पा। देखत है कौन सहरउआ मेहरारू लइके आए हैं, जींस पैंट वाली। देख छोटका, ई सब हियाँ ना चले। अब जहाँ ते रहत रहे, जा लइके जा हियाँ से इनका। ये हियाँ रह ना पइहैं। अरे नाही भैया, यस काहे बोलत है? हम मानत हई कि ये सब नासमझ हईन, त का तू नासमझ भवा हया? तू तो दिमागदार हया। वो सब दिमाग उमाग वाली बात ही ना करा, सबके पास दिमाग रहत है आजकल के जमाना में, हाँ, कि बुद्धू ना है ना। लेकिन ये सब नौटंकी हियाँ ना चले, इनका जहाँ से लइके आए है, जा वहीं रहा है, हियाँ घर में हमरे आवे के ना है ना। देखत है हमार मेहरारू कैसे रहत है, आज तक कभो सलवारो सूट ना पहिरे बा, तू इनका जींस पैंट पहिरा के लइके आया है। ई बताओ, जैसे हमार मेहरारू रहत है वैसे ये रह लेइहैं? हाँ भैया, रह ले, जैसे कहबा सब जने वैसे उ रह ले। बतावा, रह लेबू? हाँ बड़े भैया, हम रह लेबे, ओके दिक्कत ही ना लिया जा। अरे बड़ी रह लेबू की जींसा पहिर लेबू कहबू, अब तो हम बैठी ना पावत है, कैसे मसाला पीसी, कैसे सब्जी काटी। देखत है, डेढ़ डेढ़ सौ के तोहार मेहरारू लिपस्टिक लगाए बा, देखत है। उछिन्नी गाड़ू, ये लाली लिपस्टिक देखे आए है तू, हैं? अरे कुछ तो शर्म करा, ओकर जेठ बड़कवा हुआ तू। बस जहाँ मेहरारू देखे, यह काजर, बिंदी, लिपस्टिक, यह कुल देखे लगबा। अरे मालकिन, हमार कहे के मतलब, इतना महंग महंग कहाँ पइहैं ये? ये गाँव में इतना महंग थोड़ा मिले, ये रह पइहैं गाँव में? ये का हम कहत हई? तू चिंता ना करा, हमहू अम्मा सब हैंडल कर लियब। हाँ, तुमका हियाँ दिमाग लगावे के जरूरत नहीं ना। जब अपना दिमाग नाई ना तो दिमाग ना लगावा करा, चला यहीं खड़ा रह चुपाई मार के। अरे छोटका भैया तो बड़ी तड़ाका मेहरारू लइके आए हैं भाई। अबकी हमहू बम्बई कमाए जाब, हमहू वहीं से लइके आउब। अच्छा ई बतावा, शहर में तो लैटरिन खाना बना रहत है, आ हियाँ तो कुछ बना नाहीं ना, खेते में जात ही सब, ये जाए दे, खेते में चली जइहैं। हाँ हाँ जीजी, हम चली जाब खेते तोहरे साथे। हाथे में लोटा लटकाई के लइके जाए परे मेड़े मेड़े हुआँ खेतहरी खेतहरी जंगले में ताले के तीरे। चली जाबू? हाँ हाँ जीजी, हम चली जाब तोहरे साथे साथे। हमें तो नाहीं लागत बा हियाँ रह पइहैं, निबाह पइहैं। अरे हमार तो एनहन का देख के दइहैं बरी जात बा और कुछ नाहीं। ई उछिन्नी गाड़ा अपने मन के बियाह कई के चला आवा, हमार एकदम खूने खौलत बा। का रे माई, त एतना काहे गुस्सात है? आखिर हम लव मैरिज करे हई, ई त ना ना कहूँ चोरी डकैती और कुछ करे हई। मर गए रहन उछिन्नी गाड़ू, अपने मन के मेहरी ले आए। हे अम्मा हे, सहरवन में देखी थी शिवलिंग पुल रहत है, और हियाँ देखे पोखरा वखरा तब तो ई कूद जाए वही में। अरे भौजी, शिवलिंग पुल नाहीं हुअत, स्विमिंग पूल हुअत है। हाँ हाँ, उहे उहे कहत है। बतावा, हियाँ नहाए वाला एतना वीआईपी बाथरूम नाहीं बना रहत है। हाँ, हियाँ उहे बाल्टी में पानी भर के और वहीं पिछुआरे नहाए परे टटिया लगाए के, साड़ी कान कई के नहाए लेइहैं। हाँ हाँ जीजी, नहाए लियब, काहे ना नहाए लियब? जब तू नहाए लियत हू तो हम काहे ना नहाए पाउब? अच्छा ई बताओ, ई चूल्ही पे खाना बनाई ले? हाँ भैया, हाँ, पूरी कई ले, चूल्ही उल्ही पे खाना बनाई ले। देख छोटका, हमका तो पढ़ाव ना, एका देखिन के हम जान गयन कि खाली पिज्जा बर्गर खाए वाली हुए, ई कुछ कइ पाए ना। नहीं बड़े भैया, हम सब कइ लेब, काहे ना विश्वास करती ना आप? देखा कैसे झोंटा खोल के आए हैं जुल्फी काढ़ के। अब हमरे मेहरारू के देखा, बढ़िया जूरा हरदम बनाए रहत है, हैं, कितना बढ़िया से रहत है। अरे भैया, अब बहिरे रहत रही तो स्टाइल मारत रही, अब गाँव में रहे तो जैसे भौजी वौजी रहत वैसे उहाव रहे, काहे ना समझत है? रहे देते, हमें का कुछ समझे समझावे का। कल्ले में का लइके जहाँ से आए हैं तहाँ लइके चला जा। अब तक बोलत ना रहन ना, अब हमरे गुस्सा चढ़त बिया। अरे भैया, हम घर छोड़ के कहाँ जाई इनका लइके? जहन्नुम में चला जा, लेकिन हियाँ तोहरे दू जने के नाहीं रहे। चला, सहरवा मेहरारू लइके आए गा है, चला इनके मेहरी हरदम पलगा पलरी रहे, हम चली बर्तन मांजी, खाना बनाई, आ कुल कई के दी। अगर तोहर मेहरी कौनो काम ना किहिस, बर्तन ना मांजिस, खाना ना बनाइस, आ त तुही से कुल करवाउब, आ तुही चूल्ही उल्ही सब पोत्या। हाँ ठीक बा भौजी, अगर हमार मेहरारू ना करे तो हम कह दिए बस। उछिन्नी गाड़ू, तू घरे कमावा करबा बैठ के, त कमाए के जाए। तोहार दादा बैठे हैं, तुमका कमा के जिंदगी अब खवइहैं, मेहरी भतारव का। का रे माई, ई तो बताओ, ई बम्बई में रही आइ बा, हुआँ हर हफ्ता संडे मार्केट घूमे जाती रही, गार्डन घूमे जाती रही, ट्रेन में बैठती रही, हियाँ कहाँ ट्रेन में बैठे जाए? एकै जीव लागे हियाँ। अरे भैया, तू सब जने काहे परेशान है? हमार मेहररुआ रही ले। शहर में तो गली गली घुमावत रहा हुआ बा, पिक्चर सिनेमा देखावत रहा हुआ बा, हियाँ टिकी पइहैं ये हमरे घरे में, हैं? झाड़ू पोछा करिहैं, रही पइहैं घरे में? अरे माई, छोड़ हटाव, ये कुछ ना कइ पाए। कैसे जाए भागे हियाँ से दोनों मिला। चला मलकिन, हमरे कमरा में चली, दोनों जने रही, अपन यानी कि सब धीरे धीरे सब सही होइ जइहैं। कहाँ, कहाँ, कहाँ नानी के लइके चला है? कौने कमरा में लइके चला है, हैं? कहूँ कमरा न मिले तुमका हियाँ। जहाँ से लइके आए हैं इनका नानी का, वहीं लइके जा रहा। हाँ, और का अम्मा, जैसे अपने मन के बियाह करे हैं, वैसे जाए अपने मन के रहे। भगाओ माई, भगाओ, मार के हियाँ से इन्हन का भगाओ। जा भाग उछिन्नी गाड़े, जा भाग, भाग हियाँ से अपनी मेहरी के लइके भाग, तब तनहन का हम देखे ना चाहे, जा। जा भाग, दोनों मिला भागिन जाए, हमरे घरे नजर ना आया। हाँ, जहाँ मन कहे तहाँ जा, अपनी मेहरी के लइके रहा। जैसे अपने मन के बियाह कहे है ना, वैसे जा रहा। लव मैरिज कई के आए है उछिन्नी गाड़ू, लव मैरिज। 10-15 लाख मिलैया रही, तोहरी जाति सब पानी में चला गा उछिन्नी गाड़ू। ये भैया, चिंता ना करा, चला हमरे घरे रहा सब जने। और जब कुछ दिन के बाद काकी के गुस्सा ठंडा हो जाए, तब चला आया। देखा कितनी सुंदर भौजी है हमार, तब हमार काकी नाय घर में रह देती है। चला भैया, चला हमरे घरे रहा। नाहीं सुखे भाई, जब अपने घरे वाले नाय साथ दिया है तो हम दूसरे के सहारा ना लियब। रहब तो हम अपने घरे रहब। चला रे, चला हल जा घर में और दरवाजा बंद कर लिया। हाँ, जाए जहाँ मन कहे तहाँ। अब चलते ना का लखा तहाँ अखिया घोर घोर। ए सुखे भाई, अब तू जाए अपने घरे, हमरे सबका भगवान है। अरे भैया, अब का बताई, कहत हई चला हमरे घर रहा, तू सब मनता ही ना है। चला ठीक बा, फिर ना जाबा तो जात ही है। कहूँ जाब आप तो है ना, जब ना घर में हले दइहैं तो चला यहीं बहरवे रात बिता लिया जाए। अरे राम हो, बिना उखा होइगा। जाई देखी भैंसिया कोयर वोयर डाई दी। अरे मोरी माई रे माई, हम तौ कही एनहन चला गा होइहैं। एनहन तो सारी रतिया यहीं दुआरवै बिताई दिहिन। अपने घर मा रहइ ताईं एतनी तपस्या कइ डराइन हम। बतावा बहिनी, रात भर एतनी ठंडी में परा रहे दुआरेन, एतना कष्ट एनहन उठावत हैं घरे रहइ ताईं। ए भैया हे, हे उठ, उठ। का बा माई? करे जब तोन्हन का हम कहि दिहन है कि हियाँ से चला जा, जहाँ मन कहे तहाँ रहा, त काहे ना तोन्हन गया? अच्छा चला ठीक बा, नाय गया नाही सही, जब तोहरे सब घरहिन में रहे चाहत हा, त जा एक कमरा दिया था, वही में आपन दूनो जने रहे और बनाया खाया। चल ठीक बा माई। लेकिन सुना, रहबा भले घर में दूनो जने, लेकिन घर के एक्को परानी से तोहरे दूनो जने बोले के नाई ना, ना दूनो जने केहू से बोले चाले और ना कौनो काम करे के बा, और ना हमरे घर के राशन पानी छुए के बा। आपन कमाया, दूनो जने बनावा, खा, रहा। चल ठीक बा माई, कम से कम घर में रहा दिया थे, इहे हमरी ताईं बहुत बा। चला हो माई, परमिशन दइ दिहिस, चला एक कमरा मिलत बा, आपन वही में रहा जाए, रहे लगबू धीरे धीरे, करे धरे लगबू, त खुदे माई वाई सही होइ जइहें। हाँ, सही कहा था, चला। बूढ़ा हमसे बहुत चिढ़ा थिन, जवन हम ई जींसवा पैंटवा पहिरी थी। अब बूढ़ा कौनो न कौनो विधि से हमें खुश करे के बा, चाहे जैसे। अब ई जींस फींस ना पहिरब, कह दिया अब अपने मन से कि लाई दिया हमरी ताईं साड़ी, और वह साड़ी हम पहिरे रहब। अब कैसे न कैसे बुढ़िया के पलझावत जरूर बाटे, चाहे जैसे। एतना बढ़िया से रहब, एतना काम करब, और एतनी सेवा करब बुढ़िया के ना कि बुढ़िया खुदे माने लागे हमका। 3 बज गए, अब हमरे ओंघइयो नाय लागत बा। लागत बा अबहीं हमार जेठान ओठान उठी नाय है। चली बहरवा देखी त तिनची। हाँ, अबहीं केहू नाय उठा बाटे। अबहीं तिनची तिनची अंधियारा बा बहिनी, और अंजरिया माई निखरी है। चलत है, हाली हाली झाड़ू वाड़ू लगाई के धई दियब। झाड़ू लगाई दियब, बर्तन मांज दियब, कुली काम कई के फिर टकाई दियब। हाँ, बूढ़ा उढ़ा से उठे के पहले सारा काम कई के रेडी। झाड़ू वाड़ू लगाई दी, तब चली आज नहाई के साड़ी पहिर ली। मैंने जिसे चाहा वही मिला सजना, मैंने जिसे चाहा वही मिला सजना, भाग्य जगे सच हुआ मेरा सपना। मैंने जिसे चाहा वही मिला सजना, भाग्य जगे सच हुआ मेरा सपना। दे तुलसी मैया वरदान इतना, हरा भरा रहे मेरा घर अंगना। दे तुलसी मैया वरदान इतना, हरा भरा रहे मेरा घर अंगना। मैंने जिसे चाहा वही मिला सजना, भाग्य जगे सच हुआ मेरा सपना। ला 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 ला। चला बहिनी, झाड़ू तो लगाई दिहन, अब चली पोछा मारी दी और गैस वैस पोछी दी और चाय के बर्तन मांजी दी। देखा थे बर्तनवा धई उठा बा अंगनवा में, चाय मांज धोए के धई दी। अबहीं हमार जीजी उजी सौती नहीं है, अब बूढ़ा हमरे सौती नहीं है, बर्तन वर्तन धोए ली है ना, धोए के ले चली सेट कई के धई दी। चूल्हा उल्हा कुल पोत के फिट कई दे है। गाय के चारा वारा तो दई दिहन, अब चली गोबरा उठाए के बहाई दी। बटोर के धई दिया थी टोकरी में, शायद हमार जीजी एका कंडा बनावे। हाँ, हाँ, नहीं तो बहाई दिया तो कहूँ बोला ही ना लागे। लावा यहीं भर के धई दी, अब्बे उठिहैं तो ले जइहैं कंडा बनाए लेइहैं। लिया बहिनी, 1 घंटा के अंदर सारा काम कई दिहन। अब चली हाली से नहाए धोए ली और हमरे वही जवन है साड़ी लेके आए हैं, चली हाली से साड़ी वाड़ी पहिन ली, जौने बूढ़ा हमरे देखे तो खुश से होई जाए। का करी बहिनी, हमहू लव मैरिज कइल है, वही के मारे केहू हमका मानत जानत नाय। इनके बेटवा हमका नीक लागत रहे, अच्छा खासा देखात रहे, कौनो नशा पाती नाय करत रहे। त अपने मम्मी पापा से कहन, हमार मम्मी पापा कोर्ट में मैरिज कराए दीन। इनके घरे वालन का बतौबो किहिन ही सबसे, लेकिन हमार बूढ़ा उढ़ा गई नाय हमारे रिस्के मारा। तो हमार कौन गलती बाय? वो हमका नीक लागत है, हम उनका नीक लागी थी, तो इनके सबका कौन दिक्कत बा बहिनी? लेकिन देखत यहाँ बहिनी मारे यहाँ रयाल मचाए देहे हैं कि हमका मनबई जनबई नाय करत यह घर में। चला ठीक बा बहिनी, कौनो बात ही नाय ना, जब ये सब जिद्दी है त हमहू जिद्दी है। जबले बूढ़ा मानी न जइहैं तबले हम सब करतब कई डराउब। हाँ, कैसे ना मनी है। अच्छा चली बहिनी, नहाए वहाए ली झट से, आ साड़ी वाड़ी पहिन ली, तबे सबेरे उठते बुढ़िया देखते खुश होई जाए। अरे राम हो राम, अरे माई हो माई, आज ई किचनवा एतना नीक के सजाए बजाए देहे बा। अरे एतना नीक त कहियो मटकी सजौतै नाय रही किचनवा। आज त कटोरिया अलगे, गिलास अलगे, चम्मच अलगे, भगोना, करछुल, डिब्बा, बाल्टी सब अलगे अलगे। केतना नीक लागत बा। मुला सोचे वाली बात, मोटकी त कहियो एतना नीक सजौतै नाय रही, आज कहाँ से सजाए बजाए दिहिस? जाई पूछी त। अरे मैया रे मैया, ई कुल घरा हमार उजर बिजर गवा रहा, कहूँ माटी निखरी रही, कहूँ देवाल फाटी रही, एकदम कुल छीछा लेदर भा रहा। अउ एतना नीक कवन लीपी पोती देहे बाय, ई तो हमार घरा पूरा चमकाई लाग। कहाँ गई बहिनी मोटकी, जाई देखी त। आज एतनी नीक सफाई कहाँ से कई डराई? हो देखा, देख के आवत हई, पूरा मोहार, दुआर, अंगना सब एकदम एतना नीक बहारा बा, एकदम जैसे चमकई लाग। सरिया का गोबर काढ़ी उठा बा रातइ राती, बर्तन भड़वा कुल मांज के धई उठा बा। ई मोटकी आज केतना रात के उठी गई बाटे, सब काम कई डराइस। अउर एतना नीक घरा दुआरा कैसे सजाई लिहिस, ला पूछी त। जाई देखी पहिले कहाँ गई मोटकी। अरे मोरी माई हो, आज जाए के हमार नींद पूरी भय। हाँ बहिनी, आज खूब जम के सोई है। सबेरे सबेरे उठ गए है बहिनी, चलिए का ठुरीली बनाई ली पहिले। कुचुर कुचुर आँखी करई बार भयल झौआ, बलमा हो लई अउत्या तेल गमकौआ। कुचुर कुचुर आँखी करई बार भयल झौआ, बलमा हो लई अउत्या तेल गमकौआ। सजना हो लई अउत्या तेल गमकौआ। अरे कुचुर कुचुर आँखी करई बार भयल झौआ, बलमा हो लई अउत्या तेल गमकौआ। अरे वाह रे हमार मोटका दुलहिन। अरे माई रे, हमार बूढ़ा आई गई। अरे का हो अम्मा, उठ गयू? अरे हाँ दुलहिन, उठ गयन, लेकिन दुलहिन आज तुमसे हम एतना खुश हई कि का बताई। एतना नीक आज तू घर दुआर एकदम साफ करे हयू, मारी बैठका बैठका चमकाए दिहू, बर्तन एतना नीक के मांजे हयू, अउर मांज मांज सजाए दिहू किचन में, गोबर काढ़ी डरायू रातइ रात। आज हम तुमसे बहुत खुश हई दुलहिन, बहुत। जुग जुग जिया हमार मोटका दुलहिन। लेकिन अम्मा, हम तो नाय बर्तन वर्तन मांजे हई, न हम झाड़ुइया लगाए हई, न पोछवई लगाए हई, अउर न ई बैठकवई हम सही किहे हई। हम तो कही अम्मा, तू बर्तन वर्तन मांजे हई रतिये उठ के। हाँ? अरे मोरी माई रे, तैं नाई किहे कुल कमवा, तब के करिस रे मोटकी? ए अम्मा, हमका त लागत उहे छोटकी कुल करे बाय। हाँ, सही कहत है, जब तैं नाई किहे है, हम नाई किहे है, त उहे किहे बाटे, पक्का बा। ई बता मोटकी, जब ओका मिनहा किहे रहन है कि तू हमरे सबके न कुछ छुइउ न लिहिउ, तब उ काहे के आई के ई बर्तन वर्तन हमारे छुई लिहिस, मांज दिहिस? अरे चुपाई मारा अम्मा, बड़ा नीक बर्तन वर्तन मांजे बाय। हाँ, घरा वरा एकदम चमकाई देहे बाय। चुप्पा रही मोटका, बताई दिया थई, हमरे मुँह पर के बड़ाई किहू ना एकदम। नाई तो वही साथे साथे तुहुक निकाल दिया मोटका। रह जा, बलाई थी नानी का, पूछी थी वनसे। छोटकी, ए छोटकी। का बाय अम्मा? अरे मोरी मैया रे, साड़ी पहिरे बाय आज। देखा साड़ी हम केतनी नीक लागत बिया। ई बताओ त, के कहिसी तई का हमरे पूरे घर में झाड़ू लगावे का? हैं? के कहिसी? जब तैसे कहे रहन त हमार कुछ ना छुए, त गयो तू हमार बर्तन भाड़ा कुल छुई लिहू, हैं? सब बर्तन के कहे रहा तुहे मांजे का? अरे अम्मा, हम अपने मने किहन है, हम कहन कि आप सब आराम कर लिए, हम कई डराई टहलिया। कौनो जरूरत ही नहीं ना तुहे हमार बर्तन छुए का। आज के बाद हमार बर्तन भाड़ा कुछ छुइउ ना, ना फिर ठीक ना परे, बताई दिया थई। छूतिहर काई कहाँ का, छुई लियो हमार कुल बर्तन भाड़वा। अरे अम्मा, अब तो आप तो ऐसे कहा दिया जैसे हम मनई हुआ बाई ना करी। त मनई हो चाहे जानवर हो, हाँ, चाहे कुकुर बिलारी हो, वैसे हमसे ना मतलब बा, लेकिन त हमरे ये कोठरी दे दिए है, वही कोठरी बनाओ, खा, रहो, हाँ, अपने भतारे के साथे। हमरे सबके वारी आवे कोशिश ना करी। चल रे मोटकी, चल, चल भाग वहरी। अरे अम्मा, देखत है, साड़ी पहिरे बाय आज, देखा केतनी नीक लागत बिया। अरे एका देख के हमार एक परई खून खौली जात है, हमार देह बरी जात है, तू कहत यह देखी नीक लागत बिया। बस देख लिया तो एक परई खून और घटी जाए। और चल भाग मोटकी, तहु हियां से भाग। और ऐसे ज्यादा मिले जुले कोशिश किहियो ना मोटका, ना फिर तोहरा भद्दरा उतार लियो। हाँ, अगर हम बोलत देख लिहन ना तो भद्दरा तोहार नीक के उतारा। ठीक भाई अम्मा, हम का करे केहू से बोलब बतलाब झूठ है। देखत है बहिनी, जौने के मारा हम कुल काम घर के कई डरायन कि खुश होई जाए सब जनी, तवन उल्टे हमहिन का डांटे लागिन। अरे बहिनी, झझक के बाहरी जाए के बैठी, हमार गोड़ ना छुए तै, हमार मूड़ ना छुए, हमरे बहुत कराई आया है। का बताई बहिनी, ऐसे मेर हमार बूढ़ा कहथिन जैसे लागे हम मनई हुआ बई न करी। लेकिन कौनो बात ना है ना बहिनी, हम इतना जल्दी हार माने वाली ना है, जितने बूढ़ा टेढ़ाई है उतने हम करबै। हाँ, कहियो न कहियो तो समझबै करी है। हेलो, हाँ भौजी, बतावा, का कहती रही? अरे बिट्टी, अब की बहुत बम्पर मेला लागत बाटे, बहुत बड़ा बड़ा झूला आवत बा, और बहुत बड़ी बड़ी दुकानी आवती हैं। अउबू न मेलवा देखे? अरे भौजी, काहे ना आउब? ए बहिनी, छोटकी बिट्टी आई है, और मझिलकी बिट्टी आई है, तुहू चली आवा, तो सब जनी चली मेला देखे। अरे भौजी, हम यही लागे आवत है तैयार होई के। का बताई, झिनकुआ के बप्पा हइये ना है, गा है कामे पे, पैसा वैसा थोड़ा बाटे। ओनही थैलिया में से चोराए चोराए धरे रहन, कुल मिलाए के 500-600 रुपया होए, उहे 500-600 लइके चली आवत है। आउब तो 200-400 तुहू दई दिहिउ। अरे बेटी, तू आवा, काहे ना दियब, आवा हम दियब पैसा। ठीक बा फिर भौजी, हम जल्दी तैयार होई के आवत हई। जाई बहिनी, हमरे नैहरे भिटवा पर बहुत बड़ा मेला लागत है। हाँ, जात हई मेला देखे। हमार भौजी फोन किहे रही, हमार बहिनिया बहिनिया पहुँच गए हैं। अब जाई हमहू तैयार होइके निकरी। अरे मोरी माई रे, अरे बप्पा हो, अरे का जानी काहे हमरे पेटवा में बहुत जोर पिरात बा। अब काव करी? बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन। चलत हई बहिनी बहरियाई पर, चलत हई मेला वाला देखब, तब के दुइ तीन रोज नैहरे में रहब, तब ही लागे आउब। बड़की दुलहिनिया, ए बड़की दुलहिनिया। का बा बूढ़ा, तुहका का होई गवा? अरे दुलहिन, यही पेटवा में हमरे बहुत जोर पिरात बा, एकदम रहाई सी नाई ना। अरे राम हो, लागत बा जियरा निखर जाए। जैसे हमें कहूँ जाए के होत है, तैसे तोहरे नखड़ा बाढ़त है बूढ़ा। अरे दुलहिन, कहाँ तू जाती अहा बैग वैग लइके? जाती है अपने नैहरे, और कहाँ जात है बूढ़ा? अरे बहिनी, अरे दुलहिन, हमार तबियत बहुत तेज खराब बा, एकदम हमार बचे की स्थिति नाई ना, हमका छोड़ के ना जा दुलहिन। हुआँ हमरे नैहरे में मेला लाग बा, हमार भौजी तैयारी है, हमार बहिनी आए हैं, कुल मिला सब जाती हैं मिलके मेला देखे। त ये बूढ़ा कहती है तू जाबे ना करा, हम तैयार होई गई त हम जाब। अरे दुलहिन, कौने मेर के तोहार करेज बा? हियाँ हम कलझात हई, हमार पीरा के मारे रहाई सी नाई ना, आ तुहका मेला मेला परी बा। अरे बूढ़ा, निपुर जातू तब्बो छुट्टी मिलत। हाँ? त का करी बूढ़ा, तुहका लइके हम हियाँ बैठी? हुआँ हमार भौजी ओजी इंतजार करती हैं, लखती हैं, चली हम हियाँ बैठ जाई। अरे दुलहिन, हमार इतनी तबियत खराब बा, आ तुहका मेला मेला परी बा, हाँ? और का हियाँ बूढ़ा रोजे मेला लागत है? हम जात हई मेला, यही दवाई वाई मंगाई के खाई ली। अरे मोरी माई हो, ई तो फुरई चली गई हमका छोड़ के। अरे राम हो, हमार बड़का बेटउआ नाई ना, ये पतोहियो भाग गए। अब हम काव करी? अरे राम हो, बहुत जोर पिरात बा पेटवा मा। अरे माई हो, ई का होई गए अम्मा का? अरे का भा अम्मा, का भा? काहे रोवत है? अरे दुलहिन, यही पेटवा में हमरे बहुत जोर पिरात बा, एकदम रहाई सी नाई ना, ऐसे लागत बा जियरा निखरी जाए। अरे नाही अम्मा, ऐसा ना कहा, तुहे कुछ ना होए, रह जा अब्बे हम तोहार सुई दवाई करवाई थी। अरे सुनत हा हो, हियाँ आवा तिनची। अरे ई माई का होइगा मलकिन? अरे माई के तबियत बहुत तेज खराब बाटे, जल्दी अम्मा के अस्पताल लेके चला। हाय, हाय राम हो, अरे मैया हो। हम अपने माई कुछ ना होए देब, माई तै रोवा ना, अबहीं हम जिंदा हई। चल माई, हम तोर सुई दवाई कराउब चाहे जैसे। चला अम्मा, चला आराम आराम से चला। अरे भैया, आज तू दुइ परानी ना होता त हम मरी जाइत। भल भल कहन मोटकी का कि बहिनी हमरे पेटे में बहुत जोर पिरात बा, जा ना। लेकिन जब कहाँ मानी हुए, चली गए भतार काटी बैग लइके। कहिस जात हई नैहरे हम मेला देखे। आज हमार छोटकी पतोह न हुआ तो आज हम जिंदा न होइत। अरे नहीं अम्मा, ऐसा ना कहा, मरे तोहार दुश्मन, हमरे सबके रहते ऐसे तुहका कुछ होई जाए? हे दुलहिन, माफी मांगे लायक करम तो नाई किहे हई, लेकिन दुलहिन हमका माफ कइ दिया, बहुत अन्याय किहे हई तोहरे साथे। अरे नाही अम्मा, हमसे माफी मांग के हमका पाप के भागी न बनावा। अच्छा ई बताओ भैया, ऑपरेशनवा कराइए में इतना पैसा लाग हा, कहाँ से तू दिहा हा? अरे माई, यका कुल तै काहे पूछत है? अब चाहे जहाँ से लगाए है, तू ठीक होइ जा बस। ऐ सेब वेब लाके धई दे है और काजू लाके धई दे है। रात सवेरे उठ के पहिले का खाई लिहू, तब वही लागे दाल रोटी खाई। हे अम्मा, ऑपरेशन भा बा तोहार, एक महीना ले तू कपड़ा लत्ता ना छांटियो। हम तुमका नहुवाए दियब, तोहार कपड़ा छांट दियब, बार बांध दियब, खाना पीना सब अम्मा लाई के ही दे दिया करब। तू बिल्कुल चिंता ना करियो, हम तोहार सेवा करब। लेकिन भैया, हम ई सोचत हई, बड़ी रुपया डॉक्टर मांगत रहे, कहाँ से तू दिहा हा? अरे अम्मा, त काहे एका पूछत है हरदम हरदम? ए काकी, भैया ना बतइहैं, हम बतावत हई। ए काकी, भौजी अपने गटई महका, काने महका, सब गहना बेच के तोहार दवाई कराए हैं। जा भैया, तुहैं ई कुल बतावे कवन जरूरी रहा? केतनी नीक हमार छोटकी पतोह बा, हमका बचावे के मारा अपन गहना तक बेच डराइस। एक ठो हमार बड़की रही मोटकी, उ हमका कलझत रहन तबो छोड़ के भाग गए। ए दुलहिन, आज हम बहुत खुश हई दुलहिन तुहसे, अब हमरे गले लग जा। हे दुलहिन, हमका जिंदगी में कब्बो छोड़ के जायु ना। हम तो जानत रहन बहिनी, हमार बेटउआ लव मैरिज किहे बाटे, पतोहिया बहुत नालायक होए, लेकिन इतनी नीक पतोह बा बहिनी कि इतनी नीक तो हमहू न हेरी पाइत।